ये हमार गेहूं खेतवा है, ये काटे के बा। अच्छा। हाँ, ये काटे के बा, काटा। यार, रुक बे, ए, हियाँ आवा, रुक, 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 रुक। तू हमार गेहूं नाश करत है, काटत है? अरे यार, ताई गेहूं हम काटत बाटी। ए यार, तोहर टेंगारी और हंसी मनता ना, क्यों टेंगारी से गेहूं काटत है? अरे यार, तू हमका एको बार बताए है, टेंगारी से काटे के बा कि हंसिया से गेहूं काटे के बा? यार, कहाँ पागल आदमी मिल गया है तू। हमार गेहूं त पाक गवा एकदम बढ़िया से। एका काटा बिनु चली गंगू में का मनई हेर ली। एक आध दुइ मनई मिल जाई ना, आज ही कटवाओ लेब गेहूं आपे। एकदम पाक ना त हिम झर गया है। एकदम थकाई लग गए मनई हेरत हेरत। गंगू में एको मनई खाली ना आई है, सब अपने कामे में बिजी हैं। कम से कम एको पगला मनई मिल जाए ना, तबो अपन गेहूं कटवा ली। तो मिल जाए ठीक ही रहे। एको मनई ना मिलत है। ये एक मनई बैठे पे चली, ऐसी पूछी, का पता मान जाए हमारे गेहूं काटे भी। का भैया खाली है? हाँ भाई, ये खाली है, बतावा। यार, हमारे गेहूं काट रहे, चलते कटवा लेते हैं। का गेहूं काटे के रहा? हाँ। और मनई ना मिलेन का? यार, तू ना कटबे का? काटब ता घर कहाँ बा? ले, ये ले पर्ची, देख, चला आवे सजवल हमरे घर है। ये हमारा सब एड्रेस लिखे हुआ है। ठीक है, कै बजे आए हुआ? सजवल आओ, कम कम 4 और बजे ला आ गया है। ठीक है, तो चला हम आ जाए। ठीक? ठीक है। पैसे से मिले? हाँ, पैसे मिले यार। ठीक है, चला हम आ जाए। ठीक है, गेहूं काटे वाला हथियारो ले लिया काके। ले ले, ले ले हम। जना कहा एक मनई तो मिल गए। 4 बज गए, अभी तक आयस ना हो। कह रहा संझा 4 बजे चला आया। का आई गया? नाही, ये पेड़वा पे लटका बाटी। देखात नाही ना, ओकरे सामने खड़ा बाटी आई के। देखात बा, चलत है गेहूं काटे कि नहीं? चला। चला। तार इंतजार करत रहे। चला। जे हमार गेहूं खेतवा है, ये काटे के बा। अच्छा। हाँ, ये काटे के बा, काटा। यार, रुक बे, ए, हियाँ आवा, रुक, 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 रुक। तू हमार गेहूं नाश करत है, काटत है? अरे यार, ताई गेहूं हम काटत बाटी। ए यार, तोहर टेंगारी और हंसी मनता ना, क्यों टेंगारी से गेहूं काटत है? अरे यार, तू हमका एको बार बताए है, टेंगारी से काटे के बा कि हंसिया से गेहूं काटे के बा? यार, कहाँ पागल आदमी मिल गया है तू। टेंगारी हमका दे, हमरे घर के मढ़ा में हंसिया रखा, जा ले तो हंसी चिन्हे थे कि नहीं आए? हाँ, चिन्हे थे हम। चिन्हे थे? हाँ। जा लेके आवा। जाते ऐसे हम बड़ा खोट हंसी है। हाँ। पता कहाँ से पागल मनई पाएगी, बतावा, हमार टेंगारी से गेहूं काटा तनी बचे कि नाश हो गया है। अब का कही इनके? ला मालिक, हंसी लाए दिन। पर मालिक, ओसी कैसे काटब गेहुआ यार? प्रभु, तू हमका माफ कर यार, जौन तोहका हम फालतू बुलाए के लेके आए। ई हंसिया है कि फरुआ है? फरुआ है। और का यार, ऐसी माटी खोद गया था, तू ही गेहूं काटे में लाया है, तब कहता हंसी चीन्ही थी। ले अपन टेंगारी जा तू घरे, तू रात गेहूं काटे, हम अकेले काट लेब। तब काम का बुला रहे हैं, मंदिर घंटा बजावे खातिर। हाँ, जा अपन हम काट लेब। आज बात तोरे ही कभो ना आओ। अरे जिन आवे यार, तोरे आन का कट गए हैं मेन। बतावे इनका मेहनत से हेर के लगबो करे, वो फारुआ बतावा था ना, एक हंसिया टेंगारी ले गेहूं काटत हैं। पगले कमी नहीं आएंगे। अब संझे काटना दूसर मनई हेरब। एकदम ई गर्मी में परेशान होई गया।